लेकिन तू अकेले देत खाटत रहा तू हरदम। तो का करी? छोटकी ना कुछ करत हो रे? नहीं करत हिन। नहीं, हमके बास दे है। अरे ये बुढ़ंचा जवन नहीं है ना? ये बुढ़ंचा जवन है ना? अरे दुल्हन जिन मारा यार, ये दुल्हन का है? ये नहीं बूढ़ा रही ना? अरे नहीं, हम तोरे साथ सोचे रहे, हमारे मैं इतना बढ़िया आराम से रही। जात ही खरही करे जाने। जा। खाना वाना बनाई दे ही। हाँ, चाउर और ये पछोरत ही, खाना वाना बनाई दे। छोटकी कहाँ गई? यहीं कतौ हुई ही। काम उम का ढंग से नहीं करा। काम वाम करत ही, हाथ से जोत करत ही। अब्बे देख लेही, जान ला तुरंते भाग के ही। यहीं कतौ गई ही। बनाने दे, ओकरे बाद जौन बा देखो, हमको यार बड़े सबे सबे खाए ना रहे। ठीक बा जा, ठीक बा जा। जाई? जा, जा। जात ही, देखा ध्यान से कुल काम जौन बा हो जाए, बाहर बाहर के। अरे रुकी रे, तू तोहरे तनी आफत ही आई बे। अरे तब्बे खनवो के लेट। लेटे बनाऊ। चला ठीक बा। लड़कवन के नहवाए ओहवाए दो, ओन्ने के स्कूल भेज दो, ठीक बा? लड़कवन कपड़ा उपड़ा जौन बा पहनाए दो, नहवाए दो, ठीक बा? अरे ड्रेस फ्रेस हइये नहीं, इन्हें पढ़ाई कैसे जाए? तू तो चला जाबा फरुही करे, ओकरे बाद वो चला गहन कमाए, वो आपन दे। होई जाए, जौन बा ओका पहनाए के भेज दे, जाए स्कूल जाए, कुछ तो मतलब पढ़िहैं। अरे ड्रेसवा व्रेसवा जब लाइके देबे तब आई तो। अरे ड्रेसवा होई जाए, का ड्रेसवा ड्रेसवा कीन हो भैया, पठइहैं पैसे तो ओकरे बाद होई जाए। भैया आज एक महीने से तो भैया करते हैं, का भैया करी, पठाई हम तो तब ले ली। वैसे हमका खेती में बझाए के चला गया है। हाँ ठीक बा, जा, जा अपन बनवा वहीं खेती में के बजा रहा। बहुत गरम हो, इतना गरम बतलाबू, हाँ? अरे खेती खेती करते हैं। कपार नोच ले जा तू, तोहरे सबसे यही नाते बहुत उबिया यही हम हो। तब वो पहना उहना दू, पहना के भेज दू, ठीक बा? हाँ, ठीक बा, जा। हाँ, आ ये पैसे तो हम तुरंत है, अब का करी, धान बेचे रहे बनियो, पैसा नाई देहेस, कहाँ से का करी बतावा? बोआई के देग बा, जोताई के देग बा, खाद ले आ है, बिया उधारे ले आ है, कुछ समझा तू कि नाहीं समझ तू? खाए खाए का एक मारा है ये धरू जा, उन तो कमाए नहीं करिए हैं। अरे छोट भाई हैं, जाए द्या, कमइहैं देइहैं, बनाई जाए धीरे धीरे होए, जात ही ते। ठीक बा, जा, जा। जात ही लड़कियों खूब बढ़िया जौन बा, जानो? ठीक बा, ठीक बा, जा। तैयार कर भेज दो। जा। लागे कि मतलब केहू घरे लड़कियां हैं, ठीक बा? ठीक बा, जा। साइकिलियो के लिए कह दू धाई देइहैं। ठीक। हाँ। हाँ, ये बा धरू। लेक्चर गाँठ के जात हैं, लड़कियन के नहवाए दे, धोवाए दे, न साबुन लइया के धरे हैं, न कुछ, सिर्फ लेक्चर गाँठत हैं। कपड़ा लत्ता ना लीन हैं, सिर्फ भैया भेजही पैसवा तब लेब। भैया धरू मारे हैं एकदम दिमाग खराब, हमरा कपड़ा लत्ता ढंग के नाई मारे हैं एकदम, भैया धरू पगलवाए डारे हैं। भाग अब नैहरे रिस लगे। अरे, ये चावल बनवा रहे। अरे, रहाय दे, हम कइ लेते हैं। हट तू ना, तू तो करते रहो हमेशा, अब हम आई हम करब। हट। चल, ठीक। बैठ तू ना। नहीं, बैठब ना, हम चली तनकी झाड़ू वाड़ू मार ले। बैठ तू ना, दीदी, बैठा। चला, ठीक है, बैठा। चौरा सही बा। ठीक बा, चौरा ठीक बा। ये एक अच्छी किरकिरी रही ना, तो उहे बीनत रहे हम। हमके बीन ले ना है तो दांते होते तरे एक तो किटकिटी चली जाए ना, तो एक जने बाटन मारत हन, एकदम दिमाग खराब कर देत हन। चिल्लाए लगी, कपारे पिरोए लगी। भैया? हाँ। भैया बहुत गरमात नहीं सम्मत देखी। हाँ। अरे हन एकदम मूड खराब कर दीन है। अब आइन के लिक्चर गाँठ के गएन खेते में। कहन जाते खेते में कुल लड़किन के कागज नहवाए धोवाए दे। का करबू अब? अच्छा छोटका बनाई ले, जात ही आवत ही, हैं? जा दीदी। चल ठीक। अरे, उनको मैं घास छीलत है। ए दीदी, तोका कहे कोनो काम ना, हमसे बताओ का? हटा, छोड़ा, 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 छोड़ा। हटा, हटा, हम छीलते ना। इसीलिए पूरा हटा, हटा, जा। चलो, ठीक है, ठीक है। जा तू। कौनो काम रहत है तो कहीं बताए देगा ना, सुनबे ना करती। एक बात रही, आज याद बा, हमरे दुई पतोह हैं, यहाँ हरामिया रोज लड़त झगड़त रहत हैं, और एकरे दुई पतोह आए हैं, इतना पटात इन्हन से। अब हमार देख के रही ना जात, जब झगड़ा लड़ाई, दोनों में झगड़ा लड़ाई होए, तब हमार छाती जुड़ाए, फिर पहले हमार छाती जुड़ाए, चल भाई देखी, यहाँ झगड़ा तब हमार छाती जुड़ाए, फिर पहले हमार छाती जुड़ाए, नहीं चल भाई, चल भाई वहाँ, उससे बीच मिले, और बात तब बताई, तब कही ना। अरे, अरे, खुश रहा, खुश रहा, बड़ा, बड़ा, बड़ा। बहुत दिन के बाद दिखानी। का करी यार, तो तोका देखी ही ना, आपको कपड़ा तो हमके हम चली जाई, रचे मिली आई। और तो सब ठीक है? हाँ, सब ठीक बा, लेकिन तू अकेले देख खटत रहा तू हरदम। तो का करी? छोटकी ना कुछ करतो रे? नहीं करत हिन। नहीं, हम के बास देखे। कन्या तोरे गई बाजारे, जानत ना जानत? तू खेते चली गई रहू। गरी काजू बादाम छुहारा। नहीं दुलहिन, तू जानत ना हो दुलहिन। अच्छा, हम कम झगड़ा लड़ा था तो कम देखू। हम कहूँ कौनो बात ना कही, लेकिन हम देखे ना, हमें कष्ट का भाई देखी, पूछी कि हम बड़की बात ना पाए, इतना कुराए रही। हम पूछे, "अरे बड़की से पूछे रहो बजरिया हो।" कहा बड़की का, अगर मन से तू हमार कमात बा, सऊदी है, मगर खेते में खट खट इतना किसान धान धान कहीं हम बहुत धरे है। तो हमें बड़ा दुख बा, हम कहे जा जरूर बड़की से मिले। और मिल के बड़की से बताई ना। हमरा मन से तू कमाई कमाई धरत है और घरे में बैठ के खात है ना। झगड़ा वाली बात ना, हम बताई तुमको, देखो का समझू आगे, तब बताओ। हम कही दे, हम दुल्हन से कही दे, बड़की दुल्हन से कही दे। छुहारा काजू बादाम के, अब छोटी से ना कही दे, और हमार काम बन जाए। अरे दीपा, तो बतावा, इतना लड़ा झगड़ा था, यहाँ दोनों में कितना पटा तो रहलो इनमें। अब इन्हन काम, अब हमार काम होई है, जान ला बड़की से कैसे चढ़ाए वढ़ाए दे है। अब छोटकी से मिली, अरे फुहरी में बहुत पटत रहा, जौन हो गए, अब आज लड़ाई के रहा, अब जब इन्हन अलगी बिलगा होए, तब हमरे छाती मार जुड़ाए, तो पहले मार छाती जुड़ाए ना, हम कल सही मिले वो से। पिया परदेसी भइले, बुझे मसले को। जा, बाहर, बाहर दे। मतिया मरले कटोरा सवतिया रतिया कहाँ गोता। अरे अम्मा। और बतावा, सब भले हैं? हाँ। हाँ, मैं एकदम ठीक है। अच्छी बात ना। हाँ। यार, ठीक है, क्या है? कहा रे, मरचा मांगा यार, मरचा बा? मरचा देखे के पड़ी। अच्छा, ठीक है, जाए तो मरचा देखे के पड़े, कहत रही। बतावा। बड़का भाई ने अपना भाई देखे लाठी बनवा दे कहीं। लाठी? लाठी बनवाए हैं। अरे, गोड़वा में। तो हम जानते पुरानी माने ना जान पाए। पाउजी, पाउजी, पाव होती गोड़वा। पाउजी, हाँ, मोट, मोट होत है। हाँ, हाँ, मोट, मोट बा। तो वही समझते ना कि तो हर कमात बा। पाउजी? हाँ, जान नहीं। हम देखे मेरे कटवा में नहीं, नहीं, बाप बेचारी बहुत करत है। अब देख तो चाउर ले जो झट नहीं लगू करत रहे। फिर राबू, राबू, आलू काट ले, कुल तू ही करत हऊ यार। देखा, देखे रहा करा, वो खेते में कमात है, खाली खेती तोहरे सऊदी कमात है। हाँ। लेकिन उनका देखे बनावत, लेकिन देखो, इसन सब झगड़ा लड़ावत है। नाही अम्मा, ऐसा नाही। अच्छा, ठीक है, नहीं, राहत मारता हो क्या? या फिर ना तोहरे लड़की आवत है, कहीं नहीं, यार, हम गुलाब लगाए हैं। चला, ठीक बा, लेकिन उनका दिमाग बताओ। ठीक है। पाव जे बनवावत हैं, गटई में कहीं मोट मोट बनवावत हैं। अरे मनसेधू हमार कमा तो कुल बनवावे, बनवावे। आज इनका हम बताएन देख, इतना हम उनका काम छोड़ छोड़ करत रहे, लेकिन उनका कुछ पाव जे बनवावे, बनवावे पाव जे बताएन देख। बुढ़िया आए रही, कहत रही है कि कलियत गई रही कादीपुर, कहीं जात है दवाई की, ओकरे बाद जाए कादीपुर में काजू बादाम खरीद। बुढ़िया ही लागत सही कहत रही, तबे हमसे कमो उमो छोड़ के तुरंते लइ लेत ही का? कहत ही जवने काम करी तुरंते हाथे छोड़ लेत ही लागत में, यही की वजह से। का दीदी, आइ गयो कपड़ा धोए के? आइ गए कपड़ा धोए। कितना रोवात हो? रोवात कहाँ है? कितना रोवात है ना? हमें लागत अम्मा सही बतिये कहिन। होइ सकत। बूढ़ा सही बतिये कहत हैं का? तबे देखत है बड़े तनक के खड़ी होई के। हमें लागत बा सही बतिये बूढ़ा कहत हैं। बहे पुरवैया कई झोंका हो, जियरा सननन होय, सननन होय। बहे पुरवैया कई झोंका हो, जियरा सननन होय। यस भैया। भैया, बड़ा गाना वाना गावत है। भैया हो, सुनील कादीपुरिया कॉमेडी में जवन बा, हाँ। हमका कंपटीशन में जाए के बा। अरे त फरुहा लइके? अरे त राजू खेते में गा रहे, फरुही करे, रिहर्सल करत की आवत ही। अच्छा। यही नाते पहले से तैयारी करत है, हमका जाए के बा सुनील कादीपुरिया कॉमेडी में। ये सुबह तक चल रहा। हमका भैया देखा बलाए हैं, नहीं ना। पुरवैया कई झोंका हो, जियरा सननन हो। पुरवैया कई झोंका हो, जियरा सननन हो। सननन हो। ए, पानी वानी लावा हो। ए मलकिन, कहाँ गऊ? पानी वानी लावा। ए छोटकी, आ तोरे भैया आए हैं, पानी दे दे तो। अच्छा, तबे काजू बादाम खरीदत हू? काजू बादाम? हाँ। किस काजू बादाम? ए, काजू बादाम कादीपुर में जाए खरीदत हू। काजू बादाम? हाँ। अरे हाँ, हाँ, गहना तो मैंने गढ़ा के रखे है ना पूरा, पाव जे मोटे में गटई गटई। हमसे तो अम्मा कहिन है। मैंने तो रखे है गटई में गढ़वाई के, पाव जे बनवाए, मैं रखे है। अच्छा, जा, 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 पनिये दे पहिले। पनिये? दे। ज्यादा पानी न देबो अपना पानी। नहीं, दे, दे, दे पनिये, दे। अरे, दे पनिये भैया। पानी न दे, जा। एकर आवा, बहरे आवा, जे दुन जनी, बहरे आवा। ए दुल्हनिया, तहूँ आ बहरे, का बात बा? यार, का बात बा? हैं? ये नहीं पूछा भैया, नहीं पूछा। का हो? का बात बा? अरे, पता न काहे कहत हैं इनकी का उजियत है, पाव जेब अपने बनवावत है, गहना कुल गढ़ावत है, कई गहना हमें तू खरीद के दे दीन है। तू सब कौआ रोर मचाए रहबा, भूख लाग रहा हमरे, तू सब कौआ रोर इनकी न्याय हम ना जाइत कादीपुर में, काजू बादाम भर के लेके चली। देख ना भैया, इनसे पूछा पहले के कहे से। के कहे तोसे? हमसे अम्मा कहिन है। हाँ, कौन अम्मा रही? जौन बगलिए घरा बा, आई और ये तीन चार घर छोड़ के जौन घरा बा, उन्हीं अम्मा कहिन है। सबका, सबका चाहे जवन आए कही गई, उहे लड़ाई लागत जाबू। इनसे के कहे से हम गहना बनवावत ही, हमें गिरवात है। उन्हीं अम्मा मुँह से कही। अम्मा तो हुस कही है। हाँ। बलावा अम्मा कहाँ है? बलावा। जा बला लेके आओ, हम ना घर देखते, हम जाना। बला, बला, रुक, बलावा। हेलो? हेलो? अरे सुनील भैया, अपने अम्मी के पठत तो। हाँ, भेजा। मैंने लड़त का है, जब हम कहा थे बलाए है, आवत बा। ये नहीं देखा। हाँ। काजू जात रहू, अपने खरीद के लइ आवत रहू। अरे लड़किन तो उन्होंने फोन करते ही बलावत। मतलब छोटे हमें मरबू। नहीं। ठीक है, अरे हम आवे हम। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। लड़ा के रखो। ई जान बा, पता ना जौन कहे जानत ना आगे इन्हन का आपस में मिल लेहिन। देखी। अरे का लड़त ही तो नहीं। अम्मा आई, नहीं, अम्मा रही ना? हाँ, हाँ। का बात है? का कहे रहो है? ये दुल्हन झगड़ा करत हैं दोनों मिली। झगड़ा करत हैं तो का कह गए हो? का कहे रहे हो? का कहे दुल्हन तो कुछ कहे रहे तुमसे हम? हमसे ये कहे रहे हैं कि छोटकी तोहरे जवन बा तवन जाए कादीपुर में काजू बादाम खात बा। कहे रहे हैं? का दुल्हन? जौन कहे बताई दो का? अरे बताइब ना। जा, दुल्हन तुमसे तो कुछ समझ बताए रहे हैं। हमसे ये कह रहे हैं कि का बोलते हैं, पायल गढ़ावत हईन, गटई में गढ़ावत हैं, पाव जे मोट मोट पहने आहो, ये कहे रहू? नाही। हाँ। भैया का ना कहे रहे हम, अब का बताई? देखा, ना कहे रहू? कहा कहीं ना कहे रहे। अरे भगवान। अम्मा काहे तू झूठ बोलत आग लगावत है, मार, मार, आग लगावत है। हमें सुकून मिल जाए। अरे ये बुढ़ंचा जवान, ये बुढ़ंचा जवान है ना? अरे दुल्हन जिन मारा यार, ये दुल्हन का है? नहीं, नहीं, बूढ़ा रही ना। अरे नहीं, हम तोरे साथ सोचे रहे, हमारे मैं इतना बढ़िया आराम से रही थे। अरे आग लगावत है ना। दुल्हन जिन मारा, अरे दुल्हन अब रहा जा, अरे दुल्हन रहा जा, अरे जा, जा, जा दुल्हन, अरे मैं साथ ना कर। छोड़ दे, छोड़ दे, आज कहूँ ना। जा, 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 दुल्हन, जा, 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 जा। देखा, यस केहू आवे, अगर आग लगावे घरे में, यस लड़ा जिन जाऊ, ठीक बा? हाँ, एका ध्यान दे जाऊ, यस जिन लड़ू। जैसे केहू आए, आग लगाए दे, तो तू सब लड़ाई लगबू। आखिर तू छोटकी ना समझ में आवत, हाँ? ई पढ़े लिखे ना आइने, शायद पढ़े लिखे है, तोरे समझ में आवत क्या छोटकी? अरे, तो हमें उल्टा सीधा बोलिन है हमें। दिमाग कुछ लगाई लेवा कर। पहले हमहिन बोली है। और अच्छा, अब लड़ू जिन, ठीक बा? तुहूँ के समझाता ना, बहुत कांडी आई, का जान लू। ठीक बा। हाँ, पकड़, जा दीदी, जा, हम से कुछ ना करब। जा, चला।